देखत हो भइया, ये हमरे घर के कहानी, ये जौन छोटका लड़का हमार इतना बदतमीज होइ गवा है कि यह काम नाहीं सुनत है कहे जल्दी। भैया, लगामिया डालो, और हम आई तो हमें मिलते ना, तो हम का करें? हम अपने घरे दुआरे में खा रहे थे, ये सोचे रहे, चलो हाल चाल मिले। आओ बताइए, लड़का तो ये खून पिए लिया था हमार। हे छोटुआ, छोटुआ रे, अरे ससुर। का हो हरिया? कहाँ मरत रहे हो, कहाँ मरत रहे हो अभी तक, हैं? कि तोहरे ना खेला कूदा। जबान न लड़ावी, तोहरे ना बिलगात है कि भैंसवा चिल्लात है, लइ जाई, ओकर उ चलाई दी तनी भर कोयर। ई हम ना करब, हमरे जितना दोस्त यार है, केउ नाहीं करत, हम काहे करी? अरे तो ससुर, उनके बाप दादा सऊदी दुबई कमात हैं, तोहर बाप दादा हियाँ खेते खेते मजूरी करत हैं। चल, चल जल्दी। सुन, नहीं के ना करिहैं, हुआँ सबका ये वो करिहैं। अब का कर? जाओ करो, हम ना करब। नाहीं भाग दे उसी से, अब देखाई नहीं पड़े, हमरे घरे बताई दी थे। ससुर नहीं के, या काम नाहीं करे राजी हो। अरे यार खदेरू, तोहार मोहरवा तो बिछलात है यार। अरे आओ प्रधान, आराम से आओ, नहीं गिरियो परबो। हाँ भैया, मैं बलुआ माटी पटाई दे, बिछलाई कम। जय राम जी। जय राम, जय राम। का हाल है? सब बढ़िया है। यार, 10 दिन से सोचे रहे कि तुमसे चली मिल आई, मिल आई, लेकिन टाइम नहीं मिलत रहा। अरे तो निकाल लिए चाह रहा टाइम, लेकिन का करो, घुसखोरियन में छुट्टी पइबो तू। अरे अब यस बात ना करो, जाए पर हरदम बलकवा पे यहाँ ना। हाँ, बलकवा पे यहाँ पैसा कौड़ी मामला रहा। सोचत रहनी ना कि ना हो तो कोटवा तू ही ले लियो। तो कोटवा खरती मने बताओ, हम कहाँ तक दौड़ेन है और कितना सिफारिश लगाएन तुमसे? हाँ, वो तो बात सही है, लेकिन एक जने और लपटियान है, कहत रहे कि हमें दे दो सुक्खा। नाहीं, नाहीं, कोटा हमें ही मिले के चाही। तो ले लियो तू ही, लेकिन 2.5 लाख दे एक बारी। ज्यादा है पैसवा, कुछ कम करो। अरे तो कमाबो नाहीं, तमाम अनाज फदिला तो हम बेच लीन करबो, ब्लैक के लीन करबो। अरे प्रधान, अब जौन मशीन आई का है कि तनको निकारी में नहीं मिला थे, पूरा दिए के पड़ा था। हम कम वाला सिस्टम है, कह दियो कम हो जात है 1-2 किलो। है जुगाड़ कौन? तब का? अच्छा ये बताओ, तोहरे पट्टीदारवा का हाल है? वो के ऐसे नाम ना लिया करो प्रधान। ये का है? बैठे के तू कही कि ना बैठे के? अरे तो यार पूछ लें, तार भाई हो तो मैं भड़के वाली कौन बात है? सार भाई पट्टीदार यार, केहू के भैया है कि हमार होबे करी? तू का देख के बहुत जरत हो यार। का तारू बगदाए रहत है? गरीब दुखिया मने जियत खात है, हमेशा तो करे खुरवाई में लपटियान नहात हो। मूड ना खराब करो प्रधान, ओके तरफदारी बतवाए कोई तो एक घरे बतवाओ। अच्छा नाहीं बतवा भैया, और बताओ हाल चाल। हाँ सब बढ़िया है। तो कोटवा लेबो कि नाहीं लेबो, का बताओ? कोटा तू दे दो हमें और पैसा के व्यवस्था कइ दे, अभी है कि ढाई ज्यादा मांगा तो हम तो कह रहे हैं 2 लाख ले लेते हो। यार एकरे बारे में सोचे एक बार यार, 2 लाख के बारे में। हम ढाई उद्यत रहा सुखवा यार हमें। सोचो विचारो ना, तोरे साथे प्रचार प्रसार कइ दे, फिर जीत जाबो। हाँ, और सुखा जानत हो, सार सऊदी भाग जात हैं, रहबे ना करिहैं। हाँ, ये तो बात सही है। तब? तो मने तहार उनसे बोलचाल ना है पटीदार से, हैं? नाही भैया, हमार उनके खावा पी भी ना है, तो बोलचाल कहाँ से रही? बात सही है। चलो फिर चली तो फिर कब बोए मिला। हाँ, ठीक है, ठीक है। मिला को तो मिल लो भाई, सार है वही। जाए भेटाए ली, नहीं। जाओ। दो चार वोट हो के है ना। जाओ, जाओ, हाँ, देख। जाए भेटाए ली यार। से लड़के बच्चे चोटाई गए कहूँ तो और ही बवाल फाट पड़ी। लालटेन आए हो? अरे प्रधान बाबू, का हाल है मालिक? अरे ठीक है, आओ बैठो, गोड़ अरे, अरे रुका रहो, बैठो, बैठो, बैठो। का हाल चाल? और का हाल है मालिक? बढ़िया है। अरे अप्पा बैठो यार। अरे नहीं, अब आप बैठो, आप ठीक है। अभी नाहीं ठीक लागत है, ठीक है? ठीक लागत है हो प्रधान। अरे तू बैठ पे बाहर यार। चलो अब इतना वो करत हो तो बैठा जाए। अरे तोहरे सब प्रधान बनाओ तब तो बने ना हम। अरे लेकिन अब पदा तो भाई ऊंच होता है। अब पदा उससे का मतलब है? तो सब चाहो तो काल माटी मिलाई दो, चाहो तो आसमान में पहुंचाई दो। अरे वो तो बात सही है, लेकिन अब गांव घर का भाई सम्मानित मनई हो आप। अरे वो तो पद है तो भाई जय घरी हार जाब तो फिर आम आदमी बन के घूमब। तो कैसे प्रधान आज भुलाई गयो रास्ता? हम सोचत रहन 15 दिन से कि चली लालटेन बाबू से भेटाई ली। सही? हाँ हो, लेकिन टाइम नहीं मिला था, दिना भर ब्लॉक पर जाओ, ये कागज पत्तर, वो है, दुनिया का दौरान हाँ, हाँ। हाथ है। दुनिया भर के काम तो रहता है। तो अरे तो हम ही बुला लेते, चला आए। लड़का तोहरे का हाल है? लड़कवा हमार बाबू बहुत बहेला होइगा, या काम नहीं कहे सुनत है। अब हम देखो दिन भर मजूरी करी, हाँ। संझा का आओ तो देखो ये छितरान, ऊ यहाँ बाहर कुल ही हमार जीव जान जाओ, एकदम बहुत फांसी चढ़ा है ना। बहेला निकल गए हो। का बताई, कुछ समझ में नहीं आवत कि हाँ, तोरे उनका पटीदार के का हाल? हे बाबू, पटीदार के बात हमरे ना करो, जब से उ नौका घरा बनवाए लिहिस ना, हाँ, हाँ। तब से उ समाता ही ना है बिल्कुल, हमें कहाँ पावे, कहाँ चढ़ाए दिए। लेकिन तोहका मारी से यार बर्बाद कर दी, बताओ, कुरिया एक ठो दइ दी, ये जी कमरा तोहरे तो हुआ। अरे अब जनते हो नाई बाबू, जेकर हुरा, जेकर कूरा। लेकिन ये हमें नाइंसाफी हम नाई देखा भाई, जब बात होत रहा तो हमें बुलाए होते तो हम आधा हिस्सा अरे तो प्रधान तू तब जीते ही नाई रहो ना, हम तुहे बुलाए पहले बाबू, एक जौन पहले रहा नाई, वो बहुत बड़ा बेईमान रहा प्रधानवा। अरे वो तो हरामी सा रहा, तब तो हारे है। अब वही से मिल गवा भैया, देखा तो लायक एक ठो है, इतना दे दी सब। हाँ, आयरन मैन का मौजन बतइबे नहीं किया। बताओ कैसे? कोटवा लिए पाओ? काहे प्रधान मजाक करत हो? कोनो मेर के रोजी रोटी चलाइत है अपन, तू कोटवा हमें देवइबो? अब हम सोचत रहन कि 2-2.5 लाख के व्यवस्था कर ले तो दवाई दीत कोटवा। नहीं प्रधान जी, इतना हमरे औकात नहीं है। तो नाहीं ले पइबो? हमरे बस के नाहीं है प्रधान, अब झूठे का बताई। देखो, यह तनी भर एक ठो जानवर वानवर राखे हैं तो कम से कम चलो ठीक है, कौनो बात ना है। कौनो एनी टाइम राज बिरात, 10-5 हजार, 20 हजार, 1 लाख, 2 लाख। अरे चलो, जब वह लायक अगर कौनो बात परी तब बतइबे प्रधान। तर तबियत रात बिरात केहू खराब हो जाए तो बतायो, एनी टाइम हमरे घरे आके पैसा ले जाओ। अरे अब तोहरे न ऊपर तो भरोसा है, और ये पटीदरवा तो हम देखते हो। सार बड़ा हरामी है, तनो करे घरा गए ना, जैसे तहार नौवा पूछे सब भड़क गो, कहते प्रधान कि तो उनके नाव लो तो हमरे घर से चलो उठो। अरे वो तू ही के नाई प्रधान, केहू पूछ लेता, जेकर तू लाठी लेके दौड़ा लिया था, लेकिन अब ये कहो तू प्रधान रहो तो वहाँ कुछ बोला नहीं। अब भैया देखो, जलनखोर पटीदार तो होते हैं सबके। अरे छोड़ो प्रधान, हुई जाए तो ओकर नाव न लियो। लड़कों को आ रहा तो मैं तो बात कह ली। छोटवा, कहूँ घूमते हुई ससुर बहल्ला है एकदम। याद है इसे आ रही हो। अरे प्रधान जी आए हैं तो नमस्ते नहीं कह सकते हो? ये क्या हुए बान? अरे लड़का है राज। हिया, हिया, हिया। चूतिया कहूँ सुना है कि तो बहुत बहलपन करे लागी सी रे। नाही, कुछ नहीं करी थे। कुछ नहीं तो बतावा देंगे। मुँहा देखा, कुछ नहीं करी थे। ये बताई नहीं। कब? बहन के बात में न जाओ। हाँ, हम बौरहा तो दिखाते हैं, मुँहा से ना, इनके बात में जाओ। तू इनका झूठा बनाओ तो का? अरे सार पढ़ लिख लियो नहीं, बर्बाद हो जाबो, बर्बाद। 14 तक पढ़े हैं। एकर उमरिया कितना है? देखो। कितना है उमरिया? अब अंदाजा लगा लियो, देख लियो। अरे नाबालिग बना के नरेगा बना लिखवा दी, सार दिन भर माटी वाटी ढो बस, मतलब ठिकाने आए रख लिया कर। नहीं, नहीं प्रधान, हम सोचे थे कि ना होई तो अपने सथवा सथवा यहू कर लिहा रही। ये नहीं कि लिखवाई नरेगा में। मारा बब्बे मुँह तुम्हारे को बताया देखा था यार, ई कुल छुपाए वाली बात होई का, का कर बताई दो पे खबरो जान पाई, 4 दिन से कहते कि हमार नरेगा में काहे ना नाव लिखवायो। बजाय बताए दी। हाँ, यही लायक है ही ना तू। चल भाग, भाग इसी से। हट। चूतिया नहीं के। अच्छा, अब चलित बाटे। अच्छा, ठीक है, कोटा वाला कौनो व्यवस्था हुई तो बताओ। अब देखो प्रधान जी, कौनो मेर के दुई वक्त के रसनवे मिल जात है, वही काफी, हम कोटा वोटा कहाँ ले पाई। अच्छा, चलो ठीक है, जय राम। ठीक है, ठीक है, फिर मिलो भाई जल्दी। ठीक, ठीक। सही तो देखात ही पड़ियवा, एक दुई साल खवाइब तो ई भैंस होई जाई, लेकिन केहू देखात ना है यार। वहाँ देख केहू है तो। हे भैया, हे, अरे भैंसिया बेचत हो? हमार भैंसिया हो जौन बेचित है, कहाँ चलावत है यार मुँह उठाए के? अरे तो भड़कत का हो यार, तहार ना हुए? हमार ना होए, जाओ इस पूछो, वो घर में होए सार गोराओ। क्यों है ये ना है यार? अंदरवा जाबा तब मिलिया कि हुआँ बहिरवा है। अरे तो भड़कत का हो यार, सही से नहीं बोल जात है। अरे भैया कहाँ रहे हो यार? खाना खात रहन, बताओ। अच्छा। अरे भैंसिया बेचत हो? कम बिलगात है तोरे, भैंसो की पड़िया हुए हो। ओ, सही देख ना पाए ना, तो मतलब बेचत हो? मने ओका बेचे भाई, हमें काव मिली? तो हमें चाहत रहा बेच देते हो। कई रुपया दे देबो ओकर, बताओ बे, नान नान कुल ही। अरे ले लियो 20,000। नहीं भैया, अभी ओका साल 2 साल खवाई, जब बढ़िया तैयार हो जाई तब बेचब। जाओ कहूँ अंते देख लियो। अरे तो हमें काम है, दे देते हो। अरे यार, तो जबरदस्ती खुटवा से खोल ले जाबो, हम नहीं बेची तो भैया, जाओ अंते देख लियो, तमाम बढ़िया पैबो यार, बाहर कहूँ देख लियो। अरे हइये ना, बहुत हेरे में बेच दियो, बहुत जरूरी काम है हमें। अच्छा उठाओ तो इसी से बताई, मूड खाए हुए फालतू, चलो बताई। यार, जे होते जे अड़की आए, पता नहीं कौन गाँव हुए। देखो बच्चा, तुम्हें बुलाए ऐसे है कि अब यार तू जानकार होइ गयो। हाँ। हैं? यार, हर के ई बहलपन छोड़ो, अपन घर द्वार किए तो बाबू, कुछ घरो काम वाम देखा करो। हमरे भरोसा कब तक तू रहबो? अरे उठ, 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 उठ। का हो पटीदार? समझाए बेकार है। इन्ने सार का देखे तो जाए गोली खेलत है। गोली खेले के उमर है इनके, पढ़ाई लिखाई के उमर है। बताओ, तू नहीं मार पौतो, तोहार हक नहीं है लड़का बाप। दूसरे लड़के बच्चे के हमार कौनो हक वक ना है हो। का करे हम जाई सुधार दी लड़के के मार के तोहरे, फायदा तोहरे तो होई उम्मन। अरे हाँ, जानत हइन हो कि एक्कई मिला है वो और बिगड़ जाए, तो बताओ कहाँ रहे हो? देखो, एक साल होई के बाटे। तो होई गए। हाँ, दुई पड़िया तू राखे हो। तो भैया, ओका तो हम राखे हइन। हम मोहारे छगड़ियो नाहीं राखे हन। तो देख के हम जान लेव कि रोजे खाली पिते मार के रहि जाइत है। पड़िया लावे जाइत है हम। जौन मशीन है, मशीन हमार दइ दियो, हमरे हिस्से में परत रहा, लइ जाए के अपने घरे गाड़ब। भैया देखो पटीदार अइसन है, अब दई तोहार सुने है तो तू चाहे आग मूतो चाहे पानी। सुनो बात अइसन है भैया, भले कुछ हम गरीब हन, तोरे खें से एक्को कौर माँगे तो जाइत नाई, और ई मशीनिया बप्पा दइ गए रहा, हमरे हिस्सा में रहा, ठीक है, और जबरदस्ती बतुवाओ ना। गलत बात ना कहो लालटेन, नहीं दुई थोपी तुमका हम खींचब। देखो भैया, रुपयों में कमजोर हन, दयू के दुआ से जांगर वांगर में भरपूर हन, ठीक है, ई कुल मारपीट के बात ना करो, आयो है, बड़ा छड़ा हो, उतने भर बतुवाओ, ठीक है? तो तू नाहीं देबो? यार, ऐसे कैसे दे देबे? जाओ कि तो बप्पा से वही लागे पूछ लिए चाहत रहा। अरे यार, जब बंटवा होत रहा, हमरे हिस्सा में परा रहा, तू का तो हमरे हिस्सा में परा रहा, चूतिया बनावत हमें का? तब यार, हमें कैसे मिल गवा? नाहीं जानत हो यार। भैया, ऐसन है, देखो, अब अगर ना जिए दिया चाहो तो कहो यहो छोड़ चला जाए, यहो ले लियो। बात ऐसन है कि चला जाओ, नवा खरीद लियो, ठीक है? हाँ, चला जाते तो कब्जा लेबे करी। हाँ, यह सोचता हम जानित है तू। का सोचन है यार, तू का मन के बात बढ़ात हो? जानित है, तू बचपनी घाव ना। देखो, तुहें एक बात और बताई, उठाओ। जब ई बटवा में हमरे परा रहा, तब एकर कंडीशनवा ऐसे रहा, जितने मशीन ना आए, उससे ज्यादा एमहन हम रुपया लगाए दिहन है भैया। एहसान किया हो, एक साल से तो दुई तीन भैंस तू बेच चुके हो। तो तोहार कमाई? तो हमार कमाई नाहीं बेचो तो यही से ना बाल बाल खाए तो घिसी ना ओका बनवाई के। शरीर में यहाँ ताकत कम होइ जात है, सुई दवाई करइबो तो एनर्जी आई तो केका मन दिक्कत है भैया, तोहरे तो फायदा है। देखो यार, चिल्लाओ ना, ठीक है, हमहू जाइत है अपने रोजी रोजगार पे। यहाँ जाओ बैठो यार, अब एकर पीछा छोड़ो, एका हम दियब उअब नाई, एमान ओसे डेढ़ गुना रुपया हम खर्चा किहन, ठीक है। नाहीं देबो। जब देखो बस कुछ नाहीं पाइन, अब लियो मशीनिये उठा उखारे चला आए। नाहीं देबो तू ना? नाहीं देबे यार। अब का घुरत का हो? बड़ा हो तो का घोर पी लेबो? हम लइके जाबे। भागो, हटाओ। एका भूसा उसा लगाओ। टारो, एका भूसा उसा टारो। खदेरू कहिते हथवा ना लगाओ, बस यही तोहार इज्जत है। टारो, एका टारो। अब बुआ बाहर जाए के यार, तुसे कौनो चीज में कमजोर ना, खाली रुपये नाहीं दे दिया है बस। बोलो। अरे एका। चलाओ यार, उठबो बताई, बाहर हटो बताई, दिमाग ना खराब करो बेफालतू में। चलो हर अपने मारे जाओ बताई। मूड ना खराब करो ना, पे फोड़ दिया बे भैया। तू प्रधान कहे बुलाओ, बुलाओ, फैसला हमार करो। कौनो गर्ज ना है, बुलाओ प्रधान का, बुलाओ। तो नाहीं बुलाइबो? हम का करे बुलाओ जाई, हमार कौन काम है? अब्बे बुलाई थे। अब्बे नहीं लगे बुलाओ, धमकी के का दिया था? हेलो, हेलो, भंगारी, अरे नमस्ते प्रधान जी। चला होते थोड़े मामला फंस गए रहा ई। हाँ, हाँ, एक ठो बाल वाला मशीन नहा, तो लालटेन जे है पटीदार हमार, हमें नाहीं दियत है। हाँ, हाँ, वह जनते ना है कि पटीदार हमार होए। हाँ। आवत हो? ठीक है, आओ, आवत। तो मने वो घोर पी ले हैं, प्रधान हो तो उन्होंने आए भर बोली है ना। उ तो पैसा जेकरे पास रहत है, जेकरे तरफ से प्रधान प्रधान ना है, ये गर्मी दूसरे के देखाओ, हमें ना देखाओ, हम तो गर्मी बहुत देखी थे। हाँ। अबही प्रधान ना है, मान जाओ, नहीं थाना पुलिस होइ जाई। तब का करी यार, थाना पुलिस होइ जाई। मने अब बताओ, तोहरे एक ठो मशीनियो नहीं देखे देख जात है। का हो? तू चाह, नमस्ते प्रधान। नमस्ते, का हाल है? ठीक है, आओ, बढ़िया है। बढ़िया का तो सब यार, सुबेरे सुबेरे करके अरे यार, देखो प्रधान, जब बांट भय रहा तो ये मशीन जौन है हमरे हिस्सा में परा रहा। अब ये जबरदस्ती बतवात हैं, कहत हैं ये बांट भय रहा तो ये हमरे हिस्सा में परा रहा, ये मशीन हम लइ जाई थे, का हमें दे दियो। हम बोले देबो कि तू ही कुल खत्म कर देबो। तब बोलते हो ना, तोहार हम जमीनिया पकड़े हैं। देखो, एक साल से आपन मशीन इन्हें दिहा हन। हाँ। दुई भैंस बेचिन। अच्छा। एक चवन्नी उम्मन नाई दिहिन। हाँ। अब आज हम आपन मशीन मांगे आए, तब कहते कि अम्मन तहार हिस्से नाई है। अब देखो भैया। प्रधान, तू बताओ, जब ये दो हिस्सा में हो तो केहू बता के जाते बप्पा कि ना जाते? अरे, आप उनका तबीयत खराब होइगा, अचानक चल दिहिन तो ओका खरती केउ कुछ कह सकत है? ये मशीनिया में तोहरो हिस्सा है? ना हमारा ही हो हुआ है। प्रधान, झूठ बोलत है यार, इनके देखे देख नाहीं जात। कि देखो, दुइ ठो पड़िया हम राखेन, इनके मारे पक्को नहीं, भले धन बल माकुल है तो का हुआ? अब देखो लालटेन, जेकरे बताओ। पास पैसा कौड़ी है, उन्हीं के समाज में इज्जत है। समझा तो बात का ना? का हम बेइज्जत हन? हम कहाँ कहन कि बेइज्जत हो? तब काहे उल्टवासी बतवात हो प्रधान? अरे उल्टवासी कहाँ बतवाई थे? तो आप वही वाली बात करत हो, वही तरफदारी करत हो, जानत हो कि रुपया तनी में सक्षम है, तनी गरीब है, तो कुछ कही ना पाई। उल्टा तो बोलो ना, देखो। देखो खजूर, अब तू चुप रहो, तोहार बहुत इज्जत किहन अभी तक है, ठीक है? अब यार हमरो कुछ सुनबो कि अपने दोनों जने बतवाबो? तब बताओ प्रधान, सुनित तो है। यही चाहते कि उनका मशीन दे दियो यार, बात खत्म होए। काहे दे दी भैया, हम का करी, हमारे जानवर का दूसर खरीद लाओ ना। तब लाओ रुपया दे दियो, हम नहीं दिया दी थे। ई देखो यार, कौन के कहा था यार? सनकहा, ई तो पाट के भगाई देने का। न्याय करे आए हो प्रधान कि तरफदारी करे आए हो? जब वो कहा थे हमरे समन्वय कि मशीनिया हमार एक साल से बालत खाओ था, तब ये तो हम कहा दे दियो। तू जानत हो कि उनके हुए? ना, अब कहबो जोने हम जान पाए। तब जब हमहू कही थे कि नहीं हमरे हिस्सा में। वही दिन जब तोरे घर आए तो तू खुदे कह रहा कि प्रधान रहते तो बाटे में तू ही बुलाई। तब प्रधान रहते तब ना। हाँ। तब जब नाई जानत हो तो जौन बताई ओका सुनो तो। हाँ, तो हमहू तो बताई थे। अरे खदेरे छोड़ो हो, मशीन करती काव मरा जात है और दे दो यही के यहाँ बाले खवावे। इधर आओ प्रधान, जैसे हाँ, जाओ बतवाई लो, बेमनिया बताई दिए। बातिक बात आइगा है। हाँ, हाँ। 40-50 हजार माने हम कुछ नाई समझित है। अच्छा, अच्छा। लेकिन ई मशीन हम्मे तू देवाओ, एगो बात आइगा। ठीक है। अरे यार, ऐसी आओ तो बताई। हम सुनेन प्रधान, सुनेन। तू एक काम करो, मशीन का दे दी। नहीं है सनकी मने कहूँ मार दी, रात बिरात वल्ला रहो, मर मराए जाबो, फायदा का होई? तोरे एक लड़का है, जिंदगी झंड होई जाई। वो तो वही चाहत है कि यहो कब्जिया ली जौन मिला है ना। अरे यार, दूसरे धन ले ले हैं यार, ऐसा कैसे ले अब ले? और का भाई, देखो साफे साफ बेईमानी किया लिया था, तू हूँ एक बार बोला तो कहा तो दे दियो। हमारे हुए। अब तू सब ऐसे का कहना, लाख, 2 लाख, 50,000 का जौन काम लागी, एनी टाइम हमरे घरे आए, दे दो मशीन दूसर खरीद लियो यार, हमसे तो पैसा लेके खरीद लियो बस। का बताई प्रधान, अब तोहार मुँह ताकित है, बहुत इज्जत तोहरे सबके करी थे, लेकिन तोहरे सब धोखा देबो हम जानित है। देखो। चलो भैया, आज बाले दियो, काल खोल ले जायो मशीन, ठीक है? बात आइगे प्रधान के, हम गड़ासत बाल खवाई लियब अपने जानवर के, तू परेशान ना हो। यार, मशीन तो काल आए खोल ले जाओ 10 बजे। तो काल पक्का है ना? अब स्टाम्प उस्टाम्प लाओ, लिख दिए। झिक झिक बाजी ना किहो हमसे। देखो नौटंकी तो बतवाओ ना, अब तू जाओ खदेरू, बस यही इतने में तोहार इज्जत है। तोरे सामने बात होई के प्रधान? हाँ, हमरे सामने होइगा, मशीन हम खोल के तोका देब, ठीक है? हाँ, ठीक। अब तू दिखाई ना पड़ो आज, का बताए दी थे, कल ही आयो ना जाए। ना, मैं बैरिंग वैरिंग फूट है, का करब हम तोका, चलो नवा खरीदवाई दी, वहाँ रहरा से। प्रधान, तू बलको तो आवर है, वह दवाई दो, का करे तू रुपये? अरे वो करंट वाला हो तो तोरे कहाँ लाइट है? अच्छा, हाँ, लगवाए तो हो यार। अरे नाई तो कर बिल उल हम ना दे पाई, हमरे बस के नाई है। हाँ। तो का तोहरे जमाने हम दिहा दी थे। दई दे तोका मशीन हम दूसर का, नहीं, हमरे दो ठो खड़ा है, तू खड़ा। यार, प्रधान के ऊपर कौन में भरोसा करें, तोरे सबके इज्जत करते, लेकिन बदलू बहुत है प्रधान, एक काम जानी भैया, नाई बदल पे, हमरे घर दुई मशीन वैसे फालतू में खड़ा है, वही में के तू जौन पसंद आई, जौन तू ले आवे यार। चलो तब ठीक है। चलो ठीक, हम जाए, आप झगड़ा बवाल ना करो। अरे नाही करा प्रधान, जाओ, लेकिन वो समझाए जो नहीं किया, ये तो फोड़ दिया, वो नहीं बताए दी। मान गए कहो सार, नहीं तो आज थपियाई दी पक्का इन्हें। प्रधान आए बचाए लिहिन। थाना पुलिस हो जात तो सार के जौन 2-4 हजार रुपया रखे हैं और ले जाके थाना में दे देते। काका, तो लड़कों गोड़वा टूट गए, मैच खेलत रहे। कहाँ? वाह, वही। अरे दादा, ई जवन नाई चाहत रहन, वही किही। दादा, गोड़वा बहुत बुरा पिरात है, पप्पा, जल्दी से। अरे, तब के कहा रहा, जाओ मैच खेलो भैया। अरे। तू और हमार खून पी ली। बाप, बहुत बुरा पिरात है। अरे दादा। पप्पा, जल्दी कुछ करो। का करी? घर में एको रुपया ना है, बताओ कहाँ जाई भीख मांगे तुम्हारे खातिर? अरे जल्दी कुछ करो पप्पा, बहुत तेज पिरात है गोड़वा। अरे बाप, तू दादा। इतना जल्दी क्या मदद करत है यह जमाना में भैया? दादा, जल्दी कुछ करो बप्पा। अच्छा, यहीं रुको, हम जाई थे, देखी तोरे बड़के बप्पा सुना अगर कुछ मदद करें तो उन्हें लिहा आई थे। ठीक है दादा। हे भैया खदेरू, अरे तने एक ठो मदद कर देतो बाबू, बहुत जरूरी रहा। कवन मदद यार, मुंह उठाए के चला आवत हो, सोच समझ के आवा करो। देखो, बहुत सोचन है, तब तू ही देखानो कि तू ही मदद कर सकत हो बाबू। हमरे लड़को गोड़वा टूट गया, तनी कुछ रुपया दे देतो, ओकर दवाई कराई ली। हाँ, आज रुपया दे दी तुमका, गोड़ टूट गा है, अब काल के ताई तू काम धंधा करबे ना करो, बस खोइबो करी। अरे दे दियो बाबू, परेशान न हो, जल्दी कह दियो, बात करे के टाइम ना है, ओकर गोड़वा टूट गया बाबू, लेके जाई कहूँ देखाई लाई। हमार भैया तुमसे कोनो मतलब ना है, जाओ यहीं से। अरे दे दो भैया। अरे जा यार, हम तुका चवन्नी ना दे पाए, हमार तहार बात होइगा तो कहानी खत्म। अब केकरे खियाँ जाई, तू तो ना देबो, हम जानी थे। हाँ तो हम तुम्हें आज से जानी थे, बहुत दिन से जानी थे। तो ज्यादा करो यार। अरे कुछ समझ के आना कि भाई पटीदार हो तो हो सकत है मदद कर दियो। नहीं तो भाई पटीदार इस मदद नहीं करत है, हमार फायदा रही तो मदद करब। चलो ठीक है भैया, गारे वक्त पर ना कामे आओ। अब कहाँ जाई बाबू, केकरे खिया माँगे जाई रुपया? अबहीं तू ना गए हमरे मोहरवा से यार। अरे जाई थे तो कहूँ जमीन चाटे ली था यार। निकलो यार, ऐसी से जाओ। देखो खजूरू, बस होइगा तोहर वाली, बस अब तू निकलो यार जल्दी। सारी तो मोहरो खड़ो ना होए दिया तू। हे प्रधान कहीं रहा हो, चला जाई देखी ना हो, प्रधाने खेल ले आई कुछ। ए बाबा, प्रधान कहाँ है? जन्म लेते हैं, चिल्लाया हो। अरे गोहराई देतो तनी, घर काम रहा। हम नहीं गोहराई दे। ओ प्रधान। प्रधान यार, तुम तलवा खदा, हमार रुपया बा कुछ बचा है? रुपया तो 1 लाख बचा रहा है यार। यार, तो आधा हमार नहीं होता है। हाँ, आधा तो होत रहा, तो ले लो, कहूँ भागा जाता है। तो कहिया देबो? अरे ले लिहो यार, जुरते अकाउंट में के निकालो तो दिक्कत हो सकत। हाँ। ट्रांसफर कर दियो हमरे मा। तो एक बतिया, चाहे ट्रांसफर करी चाहे निकारी, पकड़ जाए सकत हो। अभी तू प्रधान के दिमाग नहीं जानत हो। ओ प्रधान। अरे आओ हो, आओ। और चाचा का हाल है? अरे बढ़िया है भैया, तनी तोहरे लगाए रहे भैया। फिर यार, जब तू आओ तो जब नीचे बैठा तो ऊपर बैठो। अरे लियो प्रधान, अरे तनी बहुत जरूरी काम रहा, तू मदद कर देते हो हमार। कौन मदद बताओ? अरे हमरा लड़का गोड़वा टूट गया बाबू, तो तनी कुछ रुपया दे देते हो। ठीक तो बहुत टूट गया, मतलब कब टूट है? अरे आज इन गवा रहा मैच खेले भैया, पता नहीं कैसे गिर पड़ा, ओकर यहीं गोड़वा टूट गया। दे दे तू कुछ तो लेके जाए, कहूँ भर्ती करी तो का। अब देखो काका, पैसा तो हम दे दी तुरंते, तो का लाख, 2 लाख, 5 लाख दे दी। अरे का करे, 5 लाख की जौन जिंदगी में दे ना पाई। लेकिन ओकरे बदले कुछ तो देक पड़ी ना। हाँ। का बाबू, हमरे का है? चलो ठीक है, इनका दस्तखत करवा लियो, दस्तखत करे के पड़ी लेकिन। तो हम दस्तखत ना कर पाए, तो हम अंगूठा लगाए। हाँ, अंगूठा लगाए दो, लगवा लियो। लाओ बाबू, रुपया लाओ तो जल्दी। सेवा ना आई। अरे लाओ जल्दी। ये तो लगाओ यार। ना, पहले रुक जाओ। अरे जल्दी करो, हुआ बहुत परेशान है लड़कवा हमरे भैया। लगाओ। तो पर काव लिखा है? अरे भाई, लिखा कुछ नहीं, बाद में लिखा, नीचवा लगाओ, नीचवा। लगाओ, यहीं लगाओ। डराको तो जाओ यार, पैसा ना है। अरे नाही प्रधान, परेशान ना हो। लगाओ। लाओ बाबू, लाओ। एक काम करो, अंदरवा रखा है, इनके 1 लाख रुपया निकाल के लेकर। ठीक, ठीक। जाओ, जाओ, ले लो, जाओ। ये प्रधान तो सथवा भेज देते हो गाड़िया लेके, इतने लड़कों की लिहा चला। हाँ, फुलरवा लिहा जाओ, इनका दवाइया के यहाँ करवाए दो, जाओ। चलो, ठीक है प्रधान। जाओ, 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 जय राम। अब ये पर लिखब हम कि लालटेन के सारा खेत हमरे नाव होइ गवा। इनका फताई सार का बहुत दिन से ताड़े रहन, आज फंदा में पड़े हैं। ये कहाँ रह गया खदेरुआ हो? हेलो, अरे आओ यार खदेरू, पानी बरसत है, देर हुआ था यार, खेतवा में तुका दिखाई दी, बस हम जाइए ऐसे। अरे कवन खेतवा हुआ, अइबो तब तो बताइब कौन खेतवा हुआ है। आओ, आओ। अरे यार प्रधान, तुमका 4 दिन पहले कहेन ना कि कोनो बढ़िया खेत देख के बताओ, और ओमन हमें केरा के खेती करे के है। केरा करे चाहे भांग बैठाओ, उससे हमसे ना मतलब है, ये खेतवा हुआ है। कवन खेतवा हुआ? यह दे, ई खेतवा हुआ है। होश हुआ सही दिमाग तहार, ई तो हमरे पट्टीदार लालटेन के खेतवा हुआ है। हाँ तो रहा, अब ना है, अभी हमार हुआ है। का बात करत हो? का बात का करी थे, तोहरे विश्वास नहीं हुआ था? कुछ रखे हो कागज पत्तर? अरे यार, तोहरे विश्वास नहीं हुआ, देख लियो। लालटेन खुद मत दस्तखत करीन बाटे। हाँ यार। 3 बीघा है ना? कहो प्रधान। हैं? तू तो यार बहुत दोगला निकर गयो। अब दोगला ना भाई तो भैया प्रधानी लड़ती यार, प्रधानी जीती यार। कई रुपया लेबो बताओ? अब भैया देखो, 7 लाख पे हम दे देबे तीनों बीघा। गलत कहा तो प्रधान, मने हमरे भाई पटीदार के खेत हुए, तू 7 लाख रुपया हमसे लिया तो। ओका जौन मेरे के लिखान ओका तो हम ही जानी थे ना, 5 साल से उनके पीछे लाग रहे हैं, तब जाके हमार मिशन सक्सेस भवा है। रुपया ले लो 3 लाख। नहीं बाबू, दूसरे के हम हेर लेबे। ना फोन लगाओ कहूँ, अरे हम खरीद ले, हमें केरा खेती करे के बाबू। अरे तो केरा खेती करबा तो ई बहुत बढ़िया जमीन है यार। हाँ, ओका तो हम जनता है, निम्मन छगड़ी जी आए रहा। हाँ। और भैंस गोरू खदिए पाटिया है, बहुत मस्त खेत ले लियो, तोहार घर का खेत घर ही में रह जाए, हम बेच देब कोनो यार वार मनई के लायक टिकाई देब तो फायदा का हो यार? नहीं, ये तो हम हुए ना दियब। मार झगड़ा रोल लड़ाई होई। तो अब एक दाम बताओ कितना? अब रुपया भैया 5 लाख दे दो, उससे कम ना हो पाए, हम 2 लाख का बैग छोड़ दें। ना तहार वाली ना हमारो, रुपया 4.5 ले लियो। चलो ठीक है। ठीक है ना? ठीक है। और अब ये का करे? अरे तो दस्तखत तो करे के पड़ी। तो दस्तखत हियाँ ना है, वहाँ तहसीली पे हियाँ काल चल के अरे करबो, तू डरात का हो, करो यहीं। अच्छा, करो। लाओ, हम पढ़ लिए तब तो करब। अरे वो इंग्लिश में है, तू ना पढ़ पेबो, तू करो ये ना, निचवा करो यहीं दस्तखतवा। इंग्लिश में है? हाँ, करो। आज से ही तहार खेत होइ गए, तू जोतो बोओ, ठीक है? हाँ, हाँ। अब तहार काम तू जानो, हम नाहीं जानित है। चलित है, जय राम। जय राम, जय राम। चलिए, और रकबा देख ली, कौनो हग्गे उग्गे ना हो। पैसा, पैसा भैया। हैं, पैसा? बताओ यार, पैसा कमी है मेरे पास, स्कैनर लाओ। लियो। 4.50, वही 1 रुपया ज्यादा भेज दिया ना। पहुँच गा? अरे जाओ यार। अरे प्रधान। का हाल है? ठीक है। ला मिठाई उठाई खवाइबो? का भाई? अरे जौन खेतवा 5 साल से ताड़े रहो लिखावे करती। हाँ। तो ओका हम आज बैनामा करवाए ली। अरे बहुत अच्छा काम करे हो। अब तू ही सोचो, भैंसी के दलाली में कई रुपया कमाई लेत रहो? बा, कुछ ना, कहूँ कहूँ दलालिये ना हो पावत रहा। हाँ, तब वही जाने रहो, दिमाग हमरे गति लगाओ। देखो, प्रधनियो जीत गए। हाँ। दुई भाई बर्बादो करेन। हाँ। अब काउ चाहिए? खेतवा लिखवा लियो ना। अरे यार, पूरा कागज पत्तर सब सही बाटे, देख लियो। एमा कौनो चीज के अरे पैबे नहीं करबो। देखो। माने के परी प्रधान, बहुत बड़ा दलाल है तू। अरे तो हरामीपना तो करही के पड़त है भैया, ऐसे थोड़ो काम चलत बाटे। हाँ। अब का करबो? हमरे घरे दुई पेटी पैसा शाम के पहुँचाई दियो। दुई? हाँ। ठीक है, कौनो बात ना है। वहाँ तू अपन चाहे प्लाटिंग करो, कुछ भी करो, हमसे मतलब ना है, ठीक है? ठीक है। हाँ, तो चलित है हम। ठीक है, जाओ। हाँ। और ये बात कोई बतायो ना। केहू को नहीं जब बताए। अपने पोल खुली तो सबे जान जी। हाँ, ठीक। हाँ, ठीक है। ठीक। सोना ये जमीन पाए गए ना, दुई पेटी माने काव? फिर से आई जाई। यार, ई खड़ो ना होत है, आदमी लगवावे के पड़ी के लिए। हे भैया। का भाई? खेतवा हमार हुए तो तू का करे तार गाड़त, हम गड़वाई लेबे। चलो निकलो यार ऐसी से। अरे, ये हमार खेतवा, तहार कहाँ हुआ यार? देखो यार, हमसे मजाक तो करो ना। निकलो मजाक ऐसी से। करी तन यार, दुई पेटी दिए ने तब खेतवा लिखवान है। कवन सा दुई पेटी लिहिस यार, हमरे खेतवा कौन मालिक है? आओ निकलो इधर आओ। अरे, ये हमार खेतवा हो यार। हलो, कागज देख लियो। आओ इधर आओ, दिखाओ तो तू। अरे, कागज। कलरिया छोड़ो यार। देखो, तू ना छुओ यार। देखो, या सही ना करे हो। हाँ, ये तो हमार साइन हुए। तब का, ये हमार खेतवा ना है भाई? तो एमा लिखा का है भैया? अरे, ये लिखा है, देखो। का देखी? तू ना पढ़े हो? ना, इंग्लिश हम ना पढ़े ना, हिंदी पढ़े हम। तो का देख के सही ना करे रहा? अब वो कहिस रहा कि हिंदिया तू पढ़े ना आए हो, वो मतलब हिंदिया पढ़े हो। हाँ। और इंग्लिश में लिखा है, तू जान ना पइबो। अरे तो तू पढ़ के बताओ ना हमें। ये मन साफ साफ लिखा है कि हम खेतवा बेचित हन दूसरे खाते से। अब बेच दियो, जाओ, रस्तवा याद है, जाओ। यार। हमें खूंटा उटा लगावे जो, अब डिस्टर्ब ना करे हमें। और दिमाग खराब कर देते हैं।